अरे यार, जाए का है ससुरारी, थोड़ा काम है, समोसवा टांग देत ही, तो जौन है, आई तो जाई। यहीं ठाँ टांग देई। थोड़ा बगलिए काम है, वह करे आई, फिर जाई। अरे यार, ढेर 2 दिन होइ गए यार, घरे से गए यार, साला बहुत जोर भूख लाग गया है यार। एक मिला हियाँ सारे हियाँ गबो भए, तो ऐसी बात बोले, कहे हियाँ आवा। हम कहे यार भैया तई खाना खवा दे, तई बोलाए। ओकरे बाद बोलाए के बाद कहत है कि आवा तोका बहुत बढ़िया खाना खवाउब। आ गए तो जौन खाना खवाए, जान ले कि 2 दिन के खाना ले आए के देहे, बासी खाना हुए। और अच्छा हमका साला लगबे न भा, कैसो खाए, भूख लगिन रही। अब करित का, फिर हम कहे चली दूसरे खिए चली, कौनो खिए ताजा खाना मिल जाए। गए दूसरे खिए, साला ऐसा उहो कहे कि आवा तोका खाना खवाउब बढ़िया। ओकरे बाद जौन खाना देहेस कि जान ला ओकर बगली कुकुरे के देइन रहन उहे खनवा, और साला कुकुरो ना खाए रहन, और हमका देहेस। एक तो पहले बोलाएस मारे सोरे, कहे कबे तो चोर ओरे अटी का, तो बताए हम कहे यार चोर न अटी भैया, हम घरे से भाग गा ही, भाग गया ही, यही के मारा अटे सोचत ही कि अब कुछ खाए ओए मिल जाए तो ओरे किए मांगे आए रहे। चली देखी, घरे आए ही, चली देखी कुछ खाए ओए व्यवस्था होए। 2 दिन होइ गए खाए, बहुत जोर भूख लाग गया है। चली देखी घर में कुछ होए। का वा टांगा है यार, देखी छुई का वा। अरे यार, बड़ा गरम है यार, तो साला जरत है। का भाई, देखी खोल के। ना हियाँ ना खोलब, ना हमार बड़का भैया साला वहीं आए, मांग ले। चलते ही वहीं सरसई में बढ़िया बैठ के खोलब। हियाँ खोलब, वहीं देख जाए, तुरंते कहे, "मौक दई दे, दई दे।" चली देखी, वहीं लइ जात ही खोलब। का बा यार, देखी यार, एहमन का बा है, खोल पहले चली देखी। हियाँ ना बैठब ना भाई, कौनो देख लेइहैं, पता लागे कहिहैं सारे कि हमरे भाईवा के बोलाए दीहैं, तो उहौ मांगे लागे। यहीं बैठ के खाब पहले, देखी पहले का बा है। पहले देख ले यार, कौनो आवत नहीं है, कौनो देखात नहीं है। नहीं, कौनो नहीं देखात है यार, यहीं बैठ के खा सारे का, एक नंबर के जगह है। नहीं कौनो से देख जइहें, एक दाँव फिर देख ली यार, कौनो आवत नहीं है, नहीं आ जइहें, बता दिहें, मांग ले हमारे भैया, कौनो नहीं देखात है, नहीं देखात है। खाई यहीं यार बैठ के, तो भूख लाग गया है, दिमाग ऐसे खराब है, बैठ के खाई बताई पहले। अरे यार, ई तो समोसा अटे यार। खा, कुछ भी हो, समोसा हो, का बा, खा। अरे यार, बड़ा मीठ है यार। कौने हलवाई खिए से कल ले आए यार, बड़ा मीठ बनाए बा। लागत है गुड़ एक नंबर के डाए रहन एमन। बहुत मीठा है यार। जल्दी जल्दी खा लिया, कोनो आज नहीं सारे। गटइया मटका जाता है साला, देख तो। एक नंबर के लेकिन समोसा है। कुछ भी हो, लगता है भैया हमरे बिना लायक टांगे रहे। बहुत बढ़िया समोसा है। आज जाए तो भैया पूछित कहाँ से एकर ले आए रहे है, बहुत बढ़िया लागत है। कहीं आवत ना है। नाही, कौनो नहीं आवत है, खा। कम रहा कर, बस खा लो। अरे यार, तो माछी मरी है यार, एमा। यार, तेरी की। खाली बहार गई, ना बहार गई यार। कमियाँ साफ इस वाले का। बड़ा मस्त समोसा है। बहुत मीठा है यार, मन करा पनिये चबाइ गए सारे का। कसम, तू ये का करता? का यार भैया, मतलब यार, कुछ ना भैया, हम कुछ ना, हम यहीं में ऐसे आज बैठा रहे। का भरा तारी बम रे? का हुआ भैया, कुछ ना है। का हुआ, कुछ नहीं, का हुआ? का भाई, का ले रहे? अरे भैया, कुछ ना हुआ यार। दिखावे के नहीं ताई। अच्छा, ले देख ले। अरे यार भैया, कुछ ना हुआ, बात मान ले, जानते हैं। कुछ तो यार, तू बतावत नहीं, अच्छी ते बात। मारे के था बिना पहले का बताओ। काहे जेब में भरत आबे? अच्छा भैया, एक काम करबे? का? हमका ये चश्मा देबे? अरे यार, तू मांगे यार, तो का यार? लावा देखी कैसे लागत ले है। यार, अरे यार। का भैया, ऐसे लागत चश्मा? एक नंबर यार। अबे, एमा तो करिया करिया सब दिखात है बे, सरसइये करिया करिया दिखात है। कबे? का हो भैया? हम समोसा खाए रहे का? एस ना लागत यार, तबे तो हम कहे था, हमका कैसे गड़बड़ दिखात, एस तरह लागत है। हेमंत समोसा खाए रहे का? समोसा? हाँ। का भैया मजाक करता है यार? ते हमारे इनका हम तोड़ ही जाओ चश्मे, चश्मे। तोड़ दे ते भाई, ये तोड़ दे। साले नहीं तो, ए मन से बता समोसा खाए रहे का? नहीं भैया, ये पन्निया जानते हैं, सरसइया में फेंकी रहे। अरे यार। सही से बता दे यार। कट। साले का दिमाग खराब करे। हमार चश्मवा फेंक देता सारे। अबे कलिया हम अपने उनके से मांग के लाए साले। का भैया, बार बार मारत काहे है यार? भैया, हम इनका बताओ, मारत काहे है? समोसा ना रहन यार। अरे यार, दे तेरी का सारे बता दीन यार, समोसा रहा, दे तेरी। साले हमका ते चूतिया खाता समझ रखे, अब बतावता समोसा ना, का रे? का भाई? भैया, मारा जिन, मारा जिन। भैया, ई समोसा ना बा, ई चूतिया खाता का बा भैया? तू नहीं जाने का? का भाई? यो एक नई बैंक खुली। कहाँ? वही। चला ठीक है, छोड़ा जाए, एक भूल जाए यार, छोड़ा जाए, पन्नी उन्नी उठाओ। काहे भूल जाई? पहले ओकर लावा। अरे यार भैया यार, मारत काहे यहाँ यार? ओकर लावा, ले पहले बतावा हमका का हाल। भैया जानते हैं? कुछ ना आ रहने पर। का? कुछ एमन रहन थोड़को यहाँ सरसइया में पाए रहे। यार, तू हमका पगलवा तो हम तो का यार। अरे महकत रही यार, तो हम उठा के चाटे लागे, का करी? अब रोई खाती हमरे कुछ नहीं समझ में आवता है यार। ई बताओ, तोसी बड़ा पगलेट कोनो नहीं, नहीं दुनिया में। ते पन्नी जेब में भरता चुराई के। भैया यार, मैं बात माना यार, पन्नी यार ही पाए है यार, चुराए के ना भरत ही। यार देखा तो हम बीमार है यार, हमरे कुकुरी खाई देगा। का बा कुकुरे रे? ई कुकुरे का बा? तू ना जान पाऊ, जान नहीं, इसके मारा दे। मारे कहाँ बतावत है? ये भैया पन्निया ऐसे नहीं पाए, बहा देत ही का, का करब? अब हमार चश्मवा दे। चश्मवा। अरे भैया चश्मवा वहाँ कतो बा है, हमका ना पता है। या, यो ले। ये ले, ई का बा? ई तो सोने के लागत है बे। ले अच्छा रख ले, हमका ना चाही। लेकिन अब भरे जिन बताए बे कि हमारी समोसा खाए। वो का हुआ है ना, वो खुटिया में टांगा रहा नहीं। उनके बड़के बहकरा के? अब यार भैया यार। हम बताऊ बाप। क्या यार, मतलब यार, भैया मारिया यार हमका यार गिरा के यार। लिया है, वो मारा चाहे जो। नहीं भैया जिन लिया, हम वही खूंटी में टांगा रहा, हमका का मालूम, एक तो भूख लगी है, 2 दिन खाए होई के रहन। अब बस आराम से वही टांगा रहन, तुरंते लाई लीन, टांगा रहन, लेके आए, देखे, हम कहे, "भाई, तू अउबे, हियाँ मांगे लगबे।" का यार, कपड़ा जिन गंदा करा, एक तो ऐसे 4 दिन हो गया, वो एक का कपड़ा पहिरे ही, जा, जा तू, जा। क्यों बताया जिन? ना भैया, जिन बताया, भैया यार, मारिए यार हमका। जा तू, जा। अरे यार, जिन जा यार, हम ही बैठा रहबा, हम जाबो न करब घर। आ देख, हमका, हम खवावा। भैया, ना बा, अब जा, दोबारा फिर लेंगे हम, आ हिस्सा भैया ना, तो हम तोका खवा देब। यार, तू बताओ, का देबे के? अरे यार, ना, जा, बत बोला ला भैया, जा, जौन उखाड़े को उखाड़ लेंगे। जा, बुलाओ ना। कचरिए तोका, ठीक है? कचराई दे हमका। ले। दो हाथ मार खाई है, मार खा, जा तू जा, पगलाई जिंदगी, हम जा, तू पागल है ये यार। जा, हमरे ऊपर गर्दा माटी डाल देता है। कहाँ बे छक्कवन की तरह से पगलाई करता है? का कहे? अरे कुछ ना है भैया, जा बोला के ले आवा। ओ बोला के ले आवा कहते। भैया उनका जिन बता। भैया, अरे भैया जिन बताया यार तू। जा भैया, जो उखाड़े को उखाड़ी है, देखित का करत ही। यार भाग जाई का यार, भाग जाई सारे का, ना है बहुत मारी है। अरे यार, यही बैठ जाई ना भैया, अगर भागब हियाँ से तो और मरी है। वहीं जाए तो आज संझवा घरे की, वैसो भागा रहे घरे 2 दिन, अब खाना खाए मिलत ना रहन, बैठ जाते ही यहीं तो। वैसो तू बताए ना, हमारे भाई अटे, ऊकर जानते ही, वैसे कभो करे ना कहत, लेकिन लिया कभो नहीं होते। बैठा ही देखा, लिया तो आए ना, पक्की बात ये है। हाँ, वाह, ही बैठा भैया, देखा यार, ये मुत्तो है आई। अरे, या, अबे, अरे भैया, का बे, तू सही सही लिया के चला है का? अबे, हल्के में ले आ का? अरे भैया, जाना, कुछ ना भैया, जाना, यहीं बैठा है, कुछ ना करते हैं। समोसा वाली पन्नी है। हाँ। अरे, हमें 20-25 ठी जो ना समोसा ले आ रहे। कहाँ भैया? मतलब दुइये समोसा ले आ रहा हा। दो ठी रहे ससुरारी जाए नहीं, जो ना भैया, हम जाते हैं, हमका मारे होगा, जाते हैं। ए, देखो भैया। अब का जा? भैया, हमका एक को हमरे लगे। बैठा, पहले ही बतावा। भैया, हमका गाड़ी तेल वेल मिल जाता है। हमका ना मालूम रहन भैया, तू जाता ससुरारी लेके, हमका का पता, हम खाए लीन ले आए के। अरे तो 20-25 ठी रहन, एक दो ठी ले होते। अरे दो ठी रहन भैया, और एका खवाए, आ पूछ लिया। अरे, ए, भाई, भाई। हमका एको ना खवाए भैया हो। का हो? हमका एको ठी ना खवाया ना यार तू। का हो? अब बोला। खवाए यार तू। यार, तो का भगा दे रहे। तब कब मन में आ गया? भैया, इनका जानते हैं, इनका खवाए रहे, इनका ये झूठ बोला था खाए के बाद। अरे, हमका झूठी मालिक कहा था। का यार भैया, यार तू यार भैया पागल है ना, एक मारा झूठ बोलता है, का खवाए रहे हम। अच्छा चल छोड़, जो न होइए, होइए, खाए ले। जल्दी आओ घरे। नहीं, हम ना जा, मारब्या तू हमका। मारब्या। चला। नहीं, तू मार। ससुरारी नहीं। नहीं, हम जाते हैं। हम जाते हैं यार, हम जाते हैं यार। नहीं, हम जाते हैं।